अरे, साइकिलिया जल्दी जल्दी पोंछ ली, हम चला जाई बजरिया, लइ आई। अरे यार, पगड़ियो हमार यहीं में गड़बड़। भैया हमरे हुए, इन्हें कह रहन मोटरसाइकिलिया ले लियो, तो कहते हम चलाई न पाइब, चलाई के? पता नहीं कौने दुनिया में रहत है। यहाँ दुनिया चाँद तक चली गई, ये अबहिन तक यहीं है। ये भैया, हाँ। अरे लाओ सिलेंडरवा, जाए जल्दी, नहीं तो अब तुहीं जाओ अपना। नहीं हो, ले, ले आओ, पकड़ो। आओ। धरो। और का लाओ, जल्दी जल्दी कुल इकट्ठा करो। हाँ, लाओ। हाँ, बोरवा ले आओ तो। लाओ जल्दी। 5 किलो दाल ले आओ, मटर के। हाँ, 5 किलो दाल ले आओ। देखो फोन आए तोहार, दिना भर फोनवा बाजत, हमें पता बा, बाजी। हेलो। जा भैया, पर्चिया ले आओ घरा में से, जा पर्ची ले आओ, जा जौन जौन लाओ बा। हेलो। जाबो, सुनात नाई बा। यह लेव, अब ये बतुआए लागे, ये बतुआए लागे। हियाँ मरा जाते हम, ये साइकिलिया जाबो करी हम। नहीं। औरो का लाओ बतइबो? अरे भैया, 5 किलो दाल ले आओ। हाँ। 10 किलो आलू ले लियो। हाँ। और 1-2 लीटर तेल ले लियो, करू के। और आधा किलो मिर्ची उर्ची ले लियो, कुल मसाला वसाला मिलाई के। अब हफ्ता 10 दिन जब कहा तो तू ही आके बतइबो कि बंद रही कुल। अरे हम न्यूज देखे ना, बंद रही कुल, लॉकडाउन होत बा, पता नहीं का हो, ट्रेन वन यहाँ दिल्ली बम्बई कुल बंद होइ गए, लखनऊ बंद होइ गए। तो वो भैया, अब एकर कौन बात बा? तो अब लइके तू आवे बा, कुल चीज ले आओ, जाने रहो। जाओ पर्चिया बनवाए लाओ घर में से। ठीक है, जाते। आओ जल्दी। तुहे हम कहत रहन साइकिलिया बदल के मोटरसाइकिल ले लियो, ई ऐसे चला, ई बेइज्जती नहीं हुई? अरे तो का करी जब और ई कोरोना, कोरोना सार आई गए है, ई कोरोना काम है कि कुछ करो ना करो। लाओ यार तू ही। ले आओ। जल्दी जल्दी जाई, बान्हो ये में। अगवा ही नाई पोछा मेट गटवा, अब कचड़ा लागी हमरे। बान्हो जल्दी जल्दी। ये नाई बन्हाई तुमसे यार। का करिए? लो। बहुत होइगे, कौन सा मैं खोल के भरे एक तो भाई। पर्चिया ले आओ, धरा बाबू, पर्चिया, पर्चिया। पर्चिया लाओ। मिला? हाँ। अरे आओ जल्दी। पर्चिया लाओ। बस ये तने काव काव लाओ, बताओ बस, यादो कइ लियो, नहीं पता लागे। मटर होई गए, हाँ। आलू होई गए, प्याज होई गए। हाँ, टमाटर होई गए। टमाटर लिखे के रहा, चलो अच्छा, टमाटर होई गए, 2 किलो सरसों के तेल होई गए। हाँ। और सिलेंडरवा? 3 किलो भरा लियो सिलेंडरवा। ठीक है। तो यार, 500 पहले दिए रहो, हाँ। 100 फिर दिहो, 600 होई गए, होई गए कुल। अरे तो ओकरे खिया उधार के दो ना, अपन जोने खिया चलता तेलवा ले लियो उधारे, कौन सी दिक्कत होत बा? कह दो बिहान पर हम दे दिया जाई। ठीक बा। हाँ? ठीक बा। हाँ। तब तक भैंसिया वैंसिया खियाओ, हम लेके आवत है। हाँ, ठीक है। हाँ। फोने वोने में ना बतुआए लागो, नहीं चला जाओ। ठीक है, ठीक। हाँ। अरे रुको, कहाँ हड़बड़ान हो? हे भैया, बड़ा परेशान है, मुझे जाए तो बाजारे जाते, हड़बड़ान ना है, तो नहीं पता, कुल लॉकडाउन हो तो कोरोना के चक्कर में। का होई गया? अरे दिल्ली, बम्बई, गुजरात, महाराष्ट्र कुल बंद होई गए बा। आपन बस्तियों, गोंडा, वो लखनऊ उखनऊ कुल बंद होई गए बा। चलत नाई बा, बंद होई गए बा। काहे तब तू हड़बड़ान हो, बंद होई गए बा? कहाँ भागा जात हो? अरे हम कहन भैया राशन वाशन भराए ले, तोरे के राशनवा तो हइये बा। अब चाउर वाउर तो बाटे, तेल ले ली 2 किलो, सिलेंडरवा खतम होई गया। अब इधर सब इधर जैसे मान लो कंडी वंडी बारिश वारिश से गील होई जाए तो वही बन जाई। और वह आटा, वो काव कहा थे, वो का आलू प्याज ले जाई। अरे यार, बाजार हर हफ्ता लागत है, इतना हड़बड़ी काहे मचाए यार, हो? कौने दुनिया में रहत हो, कहाँ रहत हो यार, कहाँ बाजार लागत बा? कोरोना के चक्कर में कुल बंद है। कब से? कब से? ए भैया, तोरे घरे और मनई वनई है? बहुत है। उनसे बातचीत कीन करो, दिना भर में सोवा रहो, पिए के अपन बुच्च रहो भंगियान। तुम्हें तो पता नहीं है, आई गो हमार दिमाग चाटे। दिमाग चाटत है? हाँ, वहीं जाओ, घरे पूछ लियो, कुछ लाओ आओ तो चलो ले आओ, नहीं बिहान वहीं झाल बजायो। कौने बाजारे जात हो? अपने तिवारीगंज बाजारे जात है। अरे तो रुको यार, यही जुनिया से काहे हड़बड़ान हो? देर से जाबो, सस्ता मिली। सस्ता नाई में लुट जाई, कुल बंद होई जाई, पुलिस वाले दौरा दौरा मरिहैं वहीं। 5 बजत बा। ए, गांजा दारू खरीदे जात हो? रसनवा सब टूटी पड़ा है भैया कि नाहीं मिली, जाके देखो तो पता लागे। और हमार तोहार कौन सा, तोहरे मोटरसाइकिल बाटे। अरे यार। अरे, ऐस भड़बड़ा ना हो, गिराए देबो कुल यहीं। हे भैया, यहरिया ना जाओ, यहरिया ना हो, हटो, हमें जाए दो। यतनो फुर्ती नाहीं ठीक होए कि कुल रहिए में रह जाए। नहीं मन को, रुको, बताई थे, बताई थे। ए, ऐसा हो, यहाँ आओ। अरे यार, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, हमें जाए दो। अरे, तो मुँह से कही दो, चला जाओ, कहो ढकेलत हो। चला है, धक्का मारे चला थे। नहीं। बड़ा फुर्त बा है, हमें सुस्त समझत है। हम जात रहेन बजारे ते हमें परेशान किए। यह देखो, बिरिगियो उखड़ गए हमार। भैया, कोयरवा चलाए दिहो। अरे, पिसान ले आओ, पिसना। और कुछ नहीं याद आवत बा? खरी ले आओ, 5 किलो, भैंसिया के दूधवा नहीं दुही जाई। तू ही जाओ। नहीं, जाओ, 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 ला, ला, बिहान हम बाकी ले जाओ। जो खुला रही, जाओ। जाओ।